हे पांड़े बाबू, हे, देखा, रुक जाओ भैया, रुक जाओ, 1 मिनट का काम है खाली। अरे झब्बर काका, ई कहाँ यही जड़वा महिया तू बौड़री दियत ह बिना मतलब के काका? उहाँ आग वाग जराए के प्रेम से बैठ के सेंके तापे के चाही, तब तू बिना मतलब के गौवा भरिया में डहुआवा करत हौ, जब देखो तब। बोलो, अच्छा बोलो, काम बोलो। का करी न डहुआई त पांड़े बाबू, जैसे तू तो जानता है कि हम केतना दिन से रणापा खियाइत बाय, तब यह हाल में कुछ हमरा जुगाड़ कराए दियो भैया। तोहरे लिए तो पूरा इलाकवा खाली बा, जहाँ तुराई जाओ तहाँ चरि खाए के पेट भर लियो। कुछ बूढ़ा बुजुर्ग के ध्यान राखे के चाही तुहें पांड़े बाबू, तो देख लियो कुछ हमरा हिसाब किताब बन जाए तो करवा दियो भैया। जाओ झब्बर काका, मने अब उमिर अवस्था होइ गए बाय तोहार, अब रिटायरमेंट लइ लियो, जानो, यह कुल फेर में ना पड़ो यह अवस्था में, जैसा वहीं तक काटि डारो। अब उमिर अवस्था बुढ़ापी के आइ गए बाय, अब प्रेम से बैठ के अगुवरो, जहिया कागज पुर्जा पूर होइ जाए, तहिया खर्च होइ जाओ इज्जत सम्मान के साथे। अब जहिया कुल काम में ना बाझो, हाँ, नाहीं कहूँ ब्लड प्रेशर हाई होइ जाए, नस वस फाट जाए, तत्काल मर जाबो काका। अब यह मेर में मरबो तब गाँव भर थूकी, केउ तोहार लहास छुए वाला नाहीं भेंटाई पूरे गाँव भरे में। ए पांड़े जी, ज्ञान न दिहो फालतू का, का जाने रहो? ए सारे कहीं मने हमार मरे का अवस्था, के तुमसे कह दिस कि हमार मरे का अवस्था बाय? मने हम पौआ भर तो मुनक्का बादाम छोहारा खाइ लेइत है, सबेरे भी आइ के चना चबाइ लेइत है, दौड़े जाइत है, देही में हमरे जंगरे कमी बाय? चले है फालतू के बात बतुआ, जवन कही त तवन सुने खुआ सुन लियो। ये कुल हमें प्रवचन दिया न बाझे, उतना ठीक न खाई पांड़े जी। अब बहुत कुछ बोलब हम उल्टा पलटा, तब बर्दाश्त नहीं कर पाइबो। तू तो झूठा जर के राखी होइ गयो झब्बर काका। ऐसा हमरे कहे के मतलब ई है कि तोहरे नतियो के बियाह होइ गए, वहू के लड़के बाटे 3-3, 4-4 साल के। कम से कम हमार अंदाजा 74-75 साल के तोहार अवस्था बाय। अब तुहें भगवान में ध्यान लगावे के चाही काका। यह कुल मेर में अगर तू पकड़ गयो, अरे त बड़ा बेइज्जती होइ जाई। अब तोहरे लिए छिनरई शोभा नाई दियत। हमरे सब करी तो चलाऊ है। अब तू ई कुल काम में आइ जाबो तब काउ कहिहैं सब जे देखी ते। जे जौन कही तवन कहा, जो तू अमहन काहे बाझा बाट्यो पांड़े जी? जैसा तू सोचो, हमरे रुपया पैसा के तो कौनो कमी है नाई। 45,000 रुपया महीना हम पेंशन पाइत बा, देहिन जंगरे कौनो कमी नाई है। जब हर चीज हम हाजिर कर सकित है, तब आखिर पीछे काहे के रही, हैं? मोबाइलिया में देखो, एक से एक जालिपा मौज लियत है, तब आखिर हमरे में कौन कमी बा? तू खाली गलतफहमी का शिकार होइ गए बाटो झब्बर काका, और कुछ नाई। मने एक झोरा सब्जी तू नाई थामे पौते। अबहीं 2-3 दिन पहिले देखेन है, मस्किनवा से एक झोरा सब्जी लावे में तू चार दफा बैठे है रस्ता भरे में। अब पसीना से पूरी देह तोहार भीज रही, ओकरे बाद कहा तो देहिया भरे में जंगरा भरा है। देही मांस रहे, ई नाई सिद्ध हुअत कि तोहरे जंगरव बा। आखिर उमिरियो अवस्था तो कौनो चीज होत है। हार मान लियो, हमार बेइज्जती करावे में न बाझ जाओ। बाय पांड़े जी, तू केका समझावे में लतियान है भैया? काहे भैंस के आगे बियन बजावत हो? मने ये समझे वाले जीव हुए, ये झब्बर हुए, झब्बर। इन्हें आज से नाई, हम आदिकाल से जानते, सारी उमिर बेकार तय किहिन, त मने बुढ़ापा में ये छोड़ दे हैं। ना, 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 इन्हें समझाए का अपन टीएम ना खराब करो भैया। चले बाबू, ऐसा है, हम जौन किहन तौन अपना खरती किहन, अब आगे जौन करब तौन अपना ही खरती करब, तू अमहन न बाझो, ठीक है? तू बड़के ठेकेदार न बनो। तो गजब बतुआने हो झब्बर भैया, जैसे हमें तोहरे ठेका पट्टा से का मतलब बा? हमरे कहे तो सीधा साधा अर्थ ई है कि जैसे 10-12 साल से तू नरक भोगत बाटे हो, अब तो तोहार आँख खुल जाए के चाही। अब एका कुल छोड़ दियो, तेका प्रेम से 2-4 साल भगवान में ध्यान लगाए लियो, का पता अंत समयवा तोहार ठीक से निकल जाए। ने कहाँ के जबरदस्ती बतुआ के शुरू कर दिया तू? हम नरक भोगित है, हम राज भोगित है, राज। 45,000 सरकार दियत बा और लड़के बच्चे आपन प्रेम से खात कमात बाटे, कौनो कमी कसर हइये नहीं, तब कौन नरक भोगित बा? मौज करित है, मौज। और जब तक जियब तब तक मौज करब, हमरे मरत तक सरकार ठेका लिहे बा 50,000 रुपया महीना दिए के। चले है फालतू के बात बतुआए। ऐसी बात करे लागत हैं लोग बात कि बिना बोले नाहीं रहाइस होत सारे कहिया। असलियत में तुहें नरक और स्वर्ग के मायने पता ही नाहीं बा झब्बर काका, ओका तू हमसे सुन लियो। तू राज वाज नाहीं भोगत हो, तू वास्तव में नरक भोगत हो। जैसे अगर तू राज भोगत होते हो तो उमिर अवस्था 75 से ऊपर चली गए बा, अब तोहरे जीव का संतोख होइ जाए चाहत रहा, तब ओका कहा जा सकत रहा कि भैया इनके कौनो कमी कसर नाहीं बा, रुपया पैसा कमात हैं लड़के पर के, यनहू पेंशन पावत हैं, मौज करत हैं। लेकिन तोहार बात व्यवहार जवन है, वका देखते हुए ई पता चलत है कि तोहार उमिर अवस्था तो 75 के चली गए बाय, देही में दम नाई रह गए है, लेकिन अरमान पूरे एकदम जिंदा है अबहीं। जैसे कौनो चीज देखत तैसे कुल इंद्री जागृत होइ जात ही। यह कलजुग के टेम मा स्वर्ग नर्क यहीं भोग के जाए के पड़त है काका, दूसर तीसर जनम कौनो नाई होत। उ सब उ तेले में भूजे, आँखी में सरागा पेले वाला अब नाई है। अब यहीं कुल भोग के एक एक चीज तब आदमी मरत है। ऐसा तू भोगत बाट्यो, आज 10-12 साल होइ गए तुहें रणापा खेवत। तोहार करनी करतब यह मेर क है कि लड़के तोहार शकल नाई देखे चाहते। हमार अंदाजा है मरे के बाद पता नाई लहास वहास फूँके आवे कि उहउ गाँव वाले करें। अपने हाथे भूजत खात बाटे, देही में दम नाई रह गए है, लेकिन अगर मौका मिल जाए, अरे, तो कुछ बाकी लगाए के नाई रखबो। चाहे भले वहीं परान निकल जाए तोहार। चले है बात बतुआ, ब्यास है काका कि अब चला जाओ, चला जाओ यहाँ से, नाई पितकुआ बहुत ज्यादा लाग गए है, अब कुछ धै उठा के राखब नाई तोहार। ए चिरौंजी लाल, हम तोहरे ऊपर लिखवाई मुकदमा, आजु ही लिखवाई, चाहे का खातिर 10, 20, 50 हजार खर्च कर दिए के पड़े। और पुलिस बुलाए के जब तक तुहें 20 लाठी नाई मरवाई, तब तक हमार छाती नाई जुड़ाई, जाने रहो। तू अब अगुआरो, अगुआरो, हम लगा रे जाइत थाने पर। जब्बर भैया, यस है कि तुहें एका कुल का खातिर थाने जाए के पड़ी, लेकिन पहले ही प्रसाद का कहूँ जाए आवे के नाई है। अब्बे गिरा के मारब जब फालतू बात करबो। और बुढ़ापी में हड्डी टूटे के बाद जुड़त नाई, तू खटिया परे परे हगबो के तोहार ढोए वाला न मिली। यही से चला जाओ, ना खोपड़ी खराब करो हमार बिना मतलब के। मने नास बनई के अताय पंछी, जवानी भर तो तू अपने मेहरारू को भुट्ट डारे, बेचारी मरि गऊ, हैं? मरेन फुर्सत पाइस, मरेन से ओकर पाछा छूट है तुमसे। ओकरे बाद लड़कन पड़कन के बियाह गवन कियो तो पतोहे के सुख से नाई रहा दिहो। जब भाई तब ताक झांक लगाए रह गयो, मने ओकर बैठब भारू कइ दिहो, अंततोगत्वा कचाए के भाग गए तोहें छोड़ के। अब तोहरे पीछे खाली वह कुकुर दुइ ठो जौन तोहरे महारे बैठ बाटे, वही भर हैं, क्यों नाई है। अबहूँ तोहरे बोले कुछ बचा बा? अब संतोख कइके शांति से चला जाओ यहाँ से, ना हमार मुँह खोलवाओ, ना हम बड़े फटीचर मनई हन। अब यक्का धै उठा के राखब नाई तोहार। हेरा गयो काका, काहे इनका कपड़ा लत्ता उतारे लपटियान हो तू? हमरे लगे कुछ जुगाड़ में आए रहे, पता नहीं तोहरे सब कहाँ पहुँच गए दयु दूत। रह दियो, जाए दियो, हर आदमी का जिए के पूरा अधिकार है काका। तो मने कुछ हम इनका नट्टी थोड़ा दबाए देत बा, जिंदा है जाए अपन प्रेम से जिए खाए। यह उमिरिया में जवन चिजिया यह हेरत बाटे, जब कहूँ इनका व्यवस्था बनी जाए तब गउँवे के तो बनी कि पर जवार से केहू आई। अब जे केहू यह मिली तो इनका नाती नतकुर लागी। जब यह शरम लिहाज धोए के पी लेहे हैं, आँखी के पानी मर चुका है इनके, तब आखिर इन्हें कहे का? ए, तोहरे सब हमरउ कुछ तकलीफ सुन लियो। जैसे अब अकेला हम कब तक परा रहब? आखिर हमरउ तो जीव हुआ है, जीव उबत है, रात रात भर नींद नाई लागत, कौनी कौनी मेर दिन बीतत है हमार, काउ कह दे? हाँ, बताओ, हमें आखिर हमरे बारे में कुछ विचार करबो कि नाई? आखिर तो एकर जिम्मेदार तू ही तो बाटेउ काका। जैसे जुग जमाना इतना एडवांस आइ गए बा कि लड़के पड़के महतारी बाप का लइ जात हैं वृद्धाश्रम छोड़ के आवत हैं, इतना हरामखोर होइ गए हैं ससुरे। लेकिन तू एकलौता आदमी हवे है ग्राम सभा में। हालांकि हर जगह कुछ न कुछ एक जग दुई मनई रहत है, लेकिन हमरे जानकारी में तू एकलौता आदमी हौ जे अपने लड़कन बच्चन के गोड़ नाई लागे दिहो अपने घरे। भाग ठाढ़ भए तू इतना उत्पात मचाए दिहो कि वो बेचारे भगबे ज्यादा उचित समझिन। अगर तुहें मरते पीटते तो बेचारन के बेइज्जती हुअत, यही से वो छोड़ के चले गए। तब अब अपने करनी करतूत से तो तू रानी खेवत बाटेउ। मेहरारू तोहार बेचारी बड़ा दुर्दिन देखिस मरे के पहिले। तब ई तोहार सजा हुए कुल मिलाए के। यका तो काका तोही का काटे के परी कुल मिलाए के, चाहे सुख से काटो, चाहे दुख से काटो। अब यही कहिया नरक कहा गया है, तब तो नरकवा भोगत हौ। अब उ पैसा कौने काम के, जौन 40-45 हजार पावत बाटे महीना के, हमार अंदाजा 5 हजार न खर्च कर पावत होबो, वही खाता में जीरो बढ़त जात होई, तो वह जीरो के का वैल्यू बा? बतिया तो कुल सही है, लेकिन अब करबै का करी, जौन किहे हन तौन कइ डारे हन, अब बदल थोड़ा मिली कुछु। अब तोहरे मान के कुछ हइये ना है तो तू करबो का? लेकिन हाँ, एक काम अबहूँ है जौन तू कर सकत हो, नहाए खाए के बाद जतना टेम मिलाए वतना भगवान के शरण में बैठो। अब बिनती मातरो करो, हाथ गोड़ जोड़ो, उनसे राम राम जपो, का पता तोहार सजा कुछ कम होइ जाए। नाहीं करनी करतूत तो तोहार यह मेर रहा कि हमें तो लागत है कियो तोहरे परी हैं। खटिया पर हगबो जरूर तू। यह तो हमहू तुझे कहे ना काका, लेकिन हमार बात तू मनबे नाई कि हौ, सबसे सटीक राह यह है कि अब आपन इंद्री शांत कइ लियो, भगवान का भजो, कुछ न कुछ तोहरो उद्धार होइ जाई। अब किरवा फतिंगवा तोहरे नाहीं परे दीन जाई, जब तक हमरे सब गाँव मा बाटेन तब तक तोहार बहुत ढेर दुर्गति नाहीं होए दीन जाई, ठीक है? अब जाओ, जाओ, जाओ जल्दी, अब जतने ये लोग तोहे देखिहैं वतने रिसिहा परिहैं, जाओ।